ससुरे के हाल सुनि लिया तू बहिनी दीदी हो। पहिली बार जब आयन हम गवनवा, सासु मोरी आरती उतारे बहिनी दीदी हो। नैहरे के हाल सुनि लिया तू बहिनी दीदी हो। दूसरी बार जब आयन हम गवनवा, सासु मोरी लगही सोवावे बहिनी दीदी हो। नैहरे के हाल सुनि लिया तू बहिनी दीदी हो। तीसरी बार जब आयन हम गवनवा, सासु मोरी झोटवा उखारे बहिनी दीदी हो। हाय रे मोरी मैया रे मैया, केतना मटर हमरे खेतवा में फरा बाटे अबकी। अबकी केहू क एक्को गुदरी दियब नाई, अकेले हम अपना खाब। एक बात है भैया बहिनी लोग, यका अकेले खाए खातिर खेतवा में खटक परे, अकेले रखावे क परे, नाही तो सब यका चोराए ले जइहें। का करी, यका रखावे खातिर कहाँ बैठी? यही घमो में बैठी रहब तो यहो नहीं ठीक है। हे यही ला कोनो में लुकाई के बैठ जाई, जौने केहू देख ना पावे। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा रे दादा, हमरे गउँवा के बगलिए खेतवा महिया मार गुदुरी, मार गुदुरी लथर पथर भय बाय। हाय रे मोरी मैया, अबही मटरवा एकदम हरियर हरियर नरमै नरम बाय। अरे बहिनी लोग, अब्बे निमुआ ना पाए जाई, अरवा भुजिया के भात, एतना भरि के पेट खाई हमी कि पेटवा अटवा फाटे का न डेराई। रहो, तुहे तो हम एक एक कई के तूरब। भैया बहिनी लोग, कहो केहू का गउँवा में नाई पता चला, नाई तो यस सब तूरी लई जाते कि अखिया में लगावे के एक ठो नाई बचत। भैया बहिनी लोग, शुक्र मनाओ कि ललकी के नाई पता चला। ललकी के पता चला होती तो एक्को बचत ना। उहे सुकुल बाबा के गन्नवा में कोहड़ा बोए रहे, ललकी एक एक ठो रोज तूर तूरी ले ले आवती रही। लाओ यहीं से तूरी अब। हाय रे दैया, ई तो लागत है कि बड़की जिज्जी हुए, वही तो हुए लागती हैं। यस यन्हे नाई अपनी इज्जती के तनिको डेरी है दादा। अरे दादा, ललकी आई के देखी ई काव करत है। बड़की जिज्जी। अरे बाप रे, अरे बहिनी ललका, डेरुआए देहु भला भनही के। बड़की जिज्जी, मटर तूरत रही हो? ऐ चुपाई मारे रहो ललका, तूरी ले देउ, आज हमरे सब्जी नाई बाय। तू का करे आई हो ललका? अरे जिज्जी, हमरे सब्जी नाई है, जात रहेन गोबर पाथे तो तुहे देखेन मटरवा तूरत, कहेन जाई हमहू तूर लाई। तूरी लिहू ललका, लेकिन देखो दखिनहा जानी ना पावे। आई जाओ हमार बड़की जिज्जी, तो जिंदगी में ना सुन पइबू कि दखिनहा से हम कौनो बात ही कहन है। यही हम ये झोपवे तूरब बड़की जिज्जी। सम्हार सम्हार तूरे रे ललकी, नहीं पेड़वे उखड़ जाए। बड़की जिज्जी, जाओ बड़की जिज्जी, तोहू ललका दिन दहाड़े चोरी करत हो, तोहरे तनिको शरम नहीं लाग? ए दखिनहा, तनिका जबनिया संभार के बोली, एका जान लियो तू। का जबनिया संभार के बोली? का जबनिया संभार के बोली? दोनों जनी निहुर के तूरत रहो एक तगारा भरि के, और यह न बोले होइत तो बलई के भाग जाती हूँ। ए दखिनहा, जबान संभार के बोलियो, हम तोहार मटर वटर तूरे नाई आए रहन। ललकी हमसे कहिस कि दखिनाही के मटर फरा बाटे, तुहे हम कहन लाओ जाई देखि आई, देसिया हुए कि फरमो वाला हुए। और जौन उ तूर के तसलो में धरा बाय, उ हमार धरा नाई हुए। शरम नाई लाग तोहरे दखिनहा, एक तो तोहरे इतना मटर फरा रहे, एक्को छीमी दिहू नाई हम्मे, और दूसरे तू शान शाही हमें चोरी लगावत हियो। मान लियो बड़की जीजी, मान लियो दखिनहा कहिया, एक तो एक्को गुदरी कहियो तूर के दिही नाई, और दूसरे चोरी लगावत ही। आओ ललकी आओ, पकड़ के है चुक भूरी दीन जाए, फोड़ फाड़ दीन जाए, नहीं तो टोला पड़ोसी वाले सुनिहें तो काव कहिहें। नाही हमार बड़की जीजी, हमसे गलती होई गए, हम तो जानेन कि तू तूरत ही है। नाही नाही, आओ तुहे आज दुई चार हाथ दई देई, हमरे से तूरत नहीं जात रहा और अब लगाई है तो आओ तुहे दई देई अब। अरे हमार बड़की जिज्जी, ई तो हमहू जानत रहन कि तूरत नाई है तू, उ तो हम मजाक किहन है। देखे ललकी देखे, जानी मार जाब, हम तो कहत ही कि हम मजाक करत रहन। अरे दादा, ये कुलवा तारन हुए। अरे बड़की जिज्जी, कहा तू रहियो नाई, ये हमरे ऊपर बहुत बड़ा आरोप लगौती। ना देखती रात, ना देखती भिनसारा, दिन दहाड़े आरोप लगौती। देखत ही ललका, कैसे हमरे ऊपर झूठा आरोप लगावत ही? हमरी ईमानदारी के तू गवाह है। तो हाँ दखिनहा, एक बात जान लियो तू, हमरे ईमानदारी के बड़की जिज्जी गवाह बाटी। का करी बड़की जिज्जी, ये सैतिया हमार बहुत नुकसान होत रहा। वहरिया कोरिया कुल खेतवा हमार खाली होई गए, तो हम जानेन कि तोहरा सब जनी चरोही आवती है। जा दखिनहा, जौन आरोप तू हमरे ऊपर लगाई है, तौन भगवान कुल देखत है, एकर साक्षी भगवान है। हाँ बड़की जिज्जी, यका तो तू सही कहू, भगवान तो साक्षी है, ये है जौन हमरे सब करा जात रहा। मने उहै तो कहित है। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, का खुसुर फुसुर लगाए है यू? कुछु नाई, ललका यह कहत ही, कि पकड़ि के अच्छे खूब मारि लेव इन्हें, अब यस कहियो मौका मिले नाई। हे बड़की जीजी, गलती होइ गए हमसे। तोरे सबका कहियो हम देहे तो नाई रहन, लेकिन आज एक एक तसला लइ लियो हमसे, लेकिन हमें कुछ कहो ना बड़की जीजी। वाह रे बड़की जीजी, चोरियो करा जात रहा, ऊपर से मारे का डेरवाए दीन गए, डर के मारा काँपे लागी दखिनहा। अरे ललका, अब्बे कुछ कहित ना, इन्हें डेरवाइत नाई, तो जिंदगी भर ये हमें ताना मारती कि हमरे खेते महिया गुदरी चरावत रह्यू, गुदरी चरावत रह्यू। हे बड़की जिज्जी, ना सलाह लेव, गलती होइ गए। हे ललका जिज्जी, ना बड़की जिज्जी का चढ़ाव, गलती होइ गए हमसे। रहै दियो ललका, गलती होइ गए, सखी सहेलर हुए, माफ कइ दियो। चला, एक तसला तूर लीन जाए, चला जाए। बड़की जिज्जी, एक तसला तू तूर लिया, एक तसला ललका तूर लिए। अरे बड़की जिज्जी, बड़े जुगाड़ से मिल गए गुदुरिया। नाही ललका, ये भतार काटो जानी कि हम अकेले अकेले खाबे। वह हमरे छपरा पहिया लौकी फरा रहा है, ये भतार काटो रोज जाए जाए पहुँचे, कहा हमार पेट पिरात बे, पेट पिरात बे, रोज रायता बनाए बनाए खाती रही। इनके भतार काटो के फरा है, कुल अकेले खाबे हैं। काव कही भैया बाबू लोग तोरे सबसे, इनके सबका तो कहियो नाई पाइत कौनो मेर, और जो कौनो मेर कहबो कि इनकी मटर चोरावत ही, तो ये सब जनी हमें मारे के तैयार होइ गई। भैया बहिन लोग, तो गठि गए हमार आज। तो चलित है एका निमोना भात बनाई के बढ़िया खावे। और अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। वीडियो का लाइक कर दो, चैनल का सब्सक्राइब कर दो, लाइक करे का तो जरूर न भूला जाए भैया बहिनी लोग।